सासु मोरी बिनै ससुर बिन आवे, सासु मोरी बिनै ससुर बिन आवे, सैया मरै सनकारी भीतर चला, सैया मरै सनकारी भीतर चला, जामुन चुअै अंगनैया बीनन चला, जामुन चुअै अंगनैया बीनन चला। हम कहत ही दू जनी हमसे मिनमिनायो ना, नहीं देखत यह सोटवा, इहे मुँह में डाल दिया एक एक जनी के। कि त चुपाई मारे अपन बैग धइ लिया मूड़े पर और चली जा। हमसे फरमाइश ना बतावा, तोहार दू जन फरमाइशी से हम गए उबियाए, एका जान लिहो, समझियो? हाँ? ए बहिनी, बूढ़ा का है अपनी बिटियन का गियर मा लेहे बाटी आज। सोटा लइके बैठी हैं, बेगिया बेगिया दुअरवा निकार के बहाय देहे हैं। कहा बात यह है, हमरे समझ में ना आवत है। लावा तनिका यहीं अड़वे से सुनी, कवन बकतही आय हुअती है। देखी तब। अरे माई, तुहें आज का होइगा बा? हमरे समझ में ना आवत है अम्मा। जस तू हमका खदेरतिया हो, यस तो तू हमका कबो ना खदेरू रे माई। काहे का आज खदेरे लागू हमका लाठी लइके हुआ? आय रे माई, हाँ माई, यही मरपखवा में कहाँ हमका सबका खदेर देतिया हो? आखिर मरपख लाग आए, कहाँ के चली जाई? बताओ नरोत्तमवा, लागत तो खुदे चली जाइत। ऐसे खदेरतिया हो, जान पड़ता है हम तोहार बिटिया है ये ना होई, हम तोहार दुश्मन होई गए ही। अरे भातार काटियो, 2 महीना से टिकी बाटू, जाए का नाम ना लिया किया कि चली जाई। बतावा हियाँ धान गेहूँ चाउर धरा बाटे, खरीद खरीद तुहका सब जनी का लाए लाए हम खवाई ता, पतुअन का खवाई कि तुहका दुई जनी का खवाई। बियाह गवन कई धन अपने अपने घरे जा रहा, तब आए आए हमरे यही छाती पे दंदबू सब जनी। चुपाई मार के जाए आपन आपन घर समाचा, हमरे घरे रहे के जरूरत ना ना, एका जान लिहू। समझियो कि ना समझियो? अबहीं हमहीं भगाइत है, एतने में भलाई बा, जा चली जा, एका जान लिहू। नहीं अगर पतोह जानी गई एक्कौ, तो वका समझ लिहू तोहार केतनी बदनामी हुए, वका तुही दुई जनी जानत हू, जानियो कि तो चुपाई मारे चली जा बस। अच्छा, तब अबहीं के जाने न बहिनी, बूढ़ा नंदेऊ हनका खदेरत यहाँ लाठी से मार के आ घर से। अबहीं के जाने न मुअर बहिनी, हमें तो कुछ पता ही ना रही का हुअत है, कवन खिचड़ी पाकत यह है यह घर में। आई बहिनी, बड़की जिज्जू का बलाई लाई तनिका, तब मजा आवे सुने में। हाँ, नाही तब। ए बड़की जिज्जी, गइया ना लगाए हो बहिन, गइया लगाए होतू तो लौतू देतू दूधवा ले जी चहिया बनाइत, दखिनाही गए बा पानी भरे। ए बहिनी, ललका का करी, अब कोरवा देहे ही, खाए वाली है तो लगाई गइया, सोचित है। अब ना खाए रहे, पेट भरा ना रहे, तो लाते मारे लगावे जाब, तो यही से सोचित है, अघाई जात तो लगाई तो वही लागी। अब थोड़ी देरी और रुकी रहे, नहीं तब तक चाउर और छोड़ दिया चुरे। अब चाहिए दूधवा लाउब तो बनाई वही लागी। ठीक है बड़की जिज्जी, फिर चलते हैं दाल वाल तब तक छोड़ दिया चुरे। और का करी, जब देरी है गइया लगावे में, करे चाहिए बूढ़ा बूढ़ा पीबो ना करते। और जौन है, चली फिर पहले दलिया छोड़ी चुरे, और का करी। अरे ललकी, बूढ़ा के बिटिया तू ना कहाँ बाटी? घरे बाटी, कहूँ पदरऊ के चली गई बाटी, हैं? का जानी बड़की जिज्जी, हमें का देखे ना उठी कि ना उठी, जब उठन तब सौतिन रही है। उठन हम दखिनाही मांजन सैतन, उ गई पानी भरे, हम कहीं जाई दूधवा ले तो चूल्हा जलाई, तब तक पनिया लाई गु नहाए वहाए। अरे बहिनी, कल्हिया रतिया केतने जोर जोर बोलत रही बूढ़ा, मने बिटियन का कहा जनी काहे का बिगड़ी रही। ओ सुनाए ना पड़त रहा, साफ आवाजिया ना आवत रही। उठ के जवैया रहन, फिर हम कहे, "नहीं रहे दिने, त्या कहे बुढ़ियो, आई बाटी बना हिया।" यही से बहिनी हम गए नाही कुछ बनाए बनाए। और बड़े जोर जोर बोलत रही अपनी बिटियन का, का जानी का का बतिया समझ में हमरे ना आवत रही। वही से पूछत है, काई उठी कि ना उठी सब मिला, कल ये बुढ़िया बिगड़ी रही। का जानी बड़की जिज्जी, हम तो नाही जाने कब बिगड़ी रही, हम तो सोई गए न बहिनी माया। सारा दिन डगर डगर यारी वारी टहल करा करी तो संझा के पहुँचते मान तुम्हारे नींद लागे लागत, तब का करी बड़की जिज्जी, हमके बकता ही ना आवा नहीं तो, है नहीं तो अपन बोलत रहे हुई हमके बिटिया जौन मन का तौन करे, राखे हैं तो भोगे, और केहू दूसर भोगे तो दूसर हमार बिटिया हमारी खपड़िए पर रहे, नहीं ससुरे चली जाए, ससुरे ना पठौती। अरे ओ बड़की जिज्जी, बड़की जिज्जी हो, अरे ओ ललका जिज्जी। अरे बहिनी, का है दखिनाही गोहरावती? अरे ललकी, कहाँ भावा आखिर कहूँ केहू चोटाए वटाए त नाई गवा? अरे बड़की जिज्जी, नलका पनिये भरे तो गए है दखिनाही, आखिर का होई गा नलका में तनी बड़ी आफत फाट परी जौन यस गोहरावती है, बहुत परेशान नजर आवती है बड़की जिज्जी दखिनाही तो। अरे वाह बड़की जिज्जी, बड़की जिज्जी, अरे बहिनी दखिनाही आही, आही गैया के लगा दौरी आओ। गइया के लगाही। आवत ही बड़की जिज्जी, आवत ही। अरे बड़की जिज्जी, तू हियाँ बैठी बाटू, हम तोहका हुआँ घरा में हेरित है, तू हियाँ बैठी बाटू, हैं? अरे बड़की जिज्जी, तनका चला तो, चला देखा तो बूढ़ा काव करती हैं, काव करती हैं रे दखिनाही बूढ़ा। अरे बताओ तो तनिका बहिनी, काव बा? अरे बड़की जिज्जी, अरे चल तू ना, अरे चल के देख ना लिया तू काव करती हैं बूढ़ा। भतार काटा नहीं के, यही नाहीं बताइ दिया तू काव करती हैं, काव भवा, आखिर कवन आफत फाट परी। इतने जोर तू आयु दौरी दौरी आदंक के बलावे, काव भवा? ना तो कुछ सुन ली तो हमार पेट ऐंठे लागत है, हड़बड़ाई जात है, हड़बड़ी वाला बात सुन ली तो। बोले थे समझ में कुछ आवत नहीं ना। या बड़की जिज्जी, हम इहे कहत ही ना, बूढ़ा अपनी बिटिवन का लाठी लइके का जनी काहे का खदियरत हैं, जा चली जा ससुरे। अरे चल के तनिका देखा जाए तो का है बुढ़िया आज बददानी है बिटियन के ऊपर। अरे सही मेरे दखिनाही, का है बुढ़िया आज पूरब से पछुआ के दिमकवा घूम गए रे। 2 महीना होइगा अपन बिटिया राखे बाई है ई मंगाई के। अब आज अचानक का है बुढ़िया खदियरती है आपन बिटिया बहिनी। यही के ताई बिटिया के ताई सब सब करम कई डारिस हमरे तोहरे तीन जनी के साथे। और लास्ट में अपन बिटियो भगाई देती है। अरे चल रे दखिनाही, चल रे ललकी, चल जल्दी, चल देखी तो। आज तो सुने वाली बात, आज का न्यूज तो बड़ी सुंदर आए। आज सुबेरे सुबेरे का खबर आए बहिनी भैया हरो। सुना जायो तुहूँ आगे वीडियो ना, तनिका देख लिया जायो ध्यान से, भुलात ना जायो। बूढ़ा ताकि ना अपनी बिटिया के भगावत है ससुरे का लाठी लेके। सुनी तहा भाई देखे ना है ना, चलत ही देखब। हे माई हे, एक दाईं हमार बतिया तो सुन ले माई, सुन ले माई। जानतिया माई, बहुत मच्छर लागत है ससुररिया में मरे। इतना मच्छर लागत है कि यही जान ले सही रतिया नींद ना लागत माई। एक ठी कूलरवा दे दे तू माई जात बियरा, नहीं दे दे तू रुपयवा हम खरीद ले माई। ऐसा ना पठाओ तू खाली हथवा, यही से हमार ना जाए के मन का ससुररिया अपने। अरे माई, एक ठी फ्रिजिया दे दियो हमका। हमरे नलकवा जौन है ना, निचटवे में बा दुआरवा पे, मारे घाम के लागत है नलकवा में। अब पनिया बहुत गरम गरम रहत माई, पर पिए में एक्को नीक ना लगत है। हियाँ आई थी ना, अदतिया पानी परी जात है फ्रिजिया के पनिया पियत पियत। पैसा दे दे तू माई, फ्रिजिया खरीद लीत माई। सही में माई, तोरन भरोसा आई, इनकार न किहू मोर माई, हमका दे दिया रुपया, फ्रिजिया खरीद ली। अरे का लेबी रे फूलमतिया, तै बताओ, तै का लेबी? अरे माई, का बताई, 1 लाख रुपया दे देतू तो हम तोरे घरे कबो लौट के ना आइत। जानू माई, जल्दी से आओ बना तोरे घरे, हम जाइत अपने घरे इन्वर्टर लगवा लीत और ऊपर छता के ऊपर सौर ऊर्जा धरवा लीत। जानू माई, तो भले रात रतिया दिन लाइटिया रात को लड़वा लाइन जाइत अपन वैसे हवा खाइत। ये तरह माई हमारी ता कह दे तू तो बहुत अच्छा रहता है। तार काटब नहीं के चली जाओ, नहीं तो लठिया से मारब ना, पीठसवा में जाए बकला भाई सब उधर ही जाए, एक रहिन ना जाए। अब बिलुआए त दिहू, खाए त लिहू, जतना हमरे रहा, अब का रहि गा बाय, जवन तू का दुइनो माई का दई के विदा कई दिया मैं। हमरे रुपया पैसा ना है ना, चुपाई मारे चली जाओ तू ही दुई जनी बाटियो। मने परे भतारन से कह दिया लाए लाए एसी कूलर फ्रिज सब ला के धई दिए, इन्वर्टर लगवा दे, छते के ऊपर सौर ऊर्जा लगवा दिए, बढ़िया टांग फैला लिया और सुआवा दुइनो माई, समझियो, हमसे ना मांगा। ए हमार बूढ़ा, काउ बताई तोका बूढ़ा ना कही आज से। हमार तो ये मन कहता है अम्मा कही, अम्मा या तो मम्मी कही तुमका। जानियो, सही में कहत है, इतना नीक काम करती है कि हम काउ बताई, अपनी बिटियन का लाठी से मार के खदेरती है। हे रे ललकी दखिनाही, चल तो बूढ़ा के बगलिया बैठ के मजा लीन जा। काउ माई हर हियाँ अड़वा में खड़ी होई के लखती है, ताकती है घुइसियन की नहीं। चल तो बूढ़ा की बगलिया। हाँ बड़की जीजी, चल तो बगलिया में खड़ी होई के सुना जा, तबो भले रहत है। हियाँ आड़े आड़े सुनत ही। चल तू ना ललका जीजी, कहाँ खड़ी है हियाँ अड़वा में, गटाई पीरा लाग का बस टेढ़ के है के है। अरे अम्मा, का है बिट्टी हन का बिगड़ी बाटू है अम्मा? या बड़की दुलहिन, इनका खदियरी त भतार काटिन का त का करी और हम? का खदियर न दी? बैठे बैठे हियाँ आई बाटी खाती हैं और दुंदुआती हैं, कार एक्को पैसा का नाही ना। खाइए हमार और गाथा गइए ससुरे के, ससुरे से खाए लेहे चली जइहे। अब करे के जूनी नाही है, करे के जूनी हमार पतोह मरमर काट काट धरे, तो वही लगे खाए के तैयार रहिए। इनका कुछ न दिए बाबा, जाए हुई अपन अपने घरे करें, अपने घरे खाए, अपने घरे रहें। जरूरी ना हमरे घरे रहे का इनका। ए तब अम्मा का कौनो जरूरी बा बिट्टी हन कहीं मर पखवा में खदियर दिया? मर पखवा में ना खदियर है अम्मा, मर पखवा उतर जाए दे ना तमाम खदियरियो। ए लखा मटका ना, ज्यादा अपन ज्ञान बुद्धि ना लगावा, एका जान लिहू, समझियो? जौन हम करी ता हमें करे दिया। अरे माई, हमरी सबकी ताई तोरे अँखिया के पनिया एकदम से मरि गा बाटे। हम जानत ही तू हमका अब ना मनतू जनतू एकदम से। अरे त माई, जात बेरा एक ठी सड़िया तो दई के विदा कइ देतू, ना कुछ देतू लेतू तो 2 किलो लड्डुइया, 2 किलो लइया मंगाइ देतू। नहीं तो जाब तो हमार बुढ़िया पूछे का पायु बन नहीं राम। हरदम तो तोर माई गठरी मोठरी दई के पठावत रही, अब की तो तोर माई कुछ ना तई का दई के पठाई रे। अरे दुइ ठी धोतिया, एक ठी हमरी ताई, एक ठी फूलकलिया के ताई, दोनों ताई मंगाइ देतू माई। काहे के छूछा विदा करती है? अरे भतार काटो, का हुआ गउने जाते तो सड़िया हरदम दई के पठाई तुहका? गउने ना जाते हमरी माई, जाए अपने सास ससुर से मांग लिहियो। जइ दाईं जाए तइ दाईं का सड़िया चिरा के भतार काटिन का पठाई। ये हमरे रुपया धरी बाटे। जब हमार मनसेधू कमात रहा तब देहन लेहन, अब हमरे पैसा रुपया नाई ना, एका जान लिहू, समझियो? चुपाई मार के चली जा, तू नहीं ले लिया अपन मूड़ बेग धई लिया। बहुत हमका भुकावा ना, हमारे ऐसे गटई बैठ के चिल्लात चिल्लात। फिर रक्षा बंधनवा का दू दू धोती दू जनी पाए हो, काव काई डाल गाड़ी में डाली हुआ का सड़िया दुई ना, काव काई डारू दुई ना माई, वका ना पहिन तू सकतू। जइ दाईं आवे तइ दाईं हर महीना इनका साड़ी चाही। सास ससुर का मनसेधू के रुपया बचाइए, हियाँ भाई भौजाई का महतारी बाप का मारत हियाँ भारी भोई बैठा है बाटी। अरे अम्मा, बहिन बिटिया ही, दइ दिया सड़िया वाली बात है, त काठी दइ दिया अम्मा। काहे का यस खदियारतिया है? सड़िया दइ दिया, 2 किलो लड्डुइया, 2 किलो लइया दइ दिया, त विदा करा बेटी हन का, यस ना पठावा। अरे ये मोटकी, तोरे लगे रुपया हुए ना, त 500-500, 600-600 के साड़ी दुइनो का दइ के विदा कइ दे, 2-2 किलो लड्डू मंगाइ दे, 2-2 किलो लाई। हमरे लगे त रुपया नाई ना, हमरे तनी बौसाई नाई ना, हम ना दइ पउबे इनका सब जनी का, समझियो कि नाई समझियो कि फिर से समझाई तुहका? अरे त बूढ़ा, का हम आही घर के मलकिन पुरखिन? मलकिनिया पुरखिनिया तो तुही आहियो, सारी कमहिया तो तोहरे खाता में तोहर बेटौना भेजत है। हमका का दियत है? लुआठ दियत है जौन हम दइ दी तोरी बिटियन का? कहाँ से दइ दी बूढ़ा? तोरे लगा बा देतू ना निकरुआई के कि लावा दइ दी, जाती है तोहर बिटिया सड़िया मांगती है, दइ ना देतू। हाँ, कुरवा तो तुही लइके बैठी बाटू। तिजोरिया चभिया त अपनी गटइया में पहिन के लइके बैठी बाटू, त कहाँ से हम दइ दी बूढ़ा? हमरे त कुछ हइये नहीं ना। त ना न त भतार काटा हमरे बाटे, हमरे तना कहीं जान बौसाई नाई ना, हम ना दइ पउबे। हमरे औरो बेटा पतुआ बाटे, इनका भतार काटिन का कुछ न देबे। जवन दिए के रहा तवन दइ लइ देहन, विदा कइ देहन। अब जाए अपने सास ससुर से, अपने अपने भतारन से मांगे नहीं, हमसे ना मांगे कुछ। जानियो, चाहे माने मांगे, काव कमात है वो छिन्नी काटे, उनका भगवती माई धइ लिए। काव कमात है, और अपन मेहर ना कमाए के खवाए सकते, अन के भरोसा पठावत है हियाँ, सब दिन हम इनके जिम्मेदारी लइके बैठब। हे अम्मा, बुरा न मानो त सड़िया हमहीं दइ दी बिट्टी हन का, सड़िया हमरे लगा धरी है दो तीन ठवर, जानियो, ज्यादा नहीं, एक दाँव, दुइ दाँव, तीन दाँव पहिनी यही, ज्यादा पहिने नाई न, का करी, गम्हीरे को जैसे नाई पहिनी थे अम्मा। बियाहे गउने चाही जौन वही पहिने हुआ भाई, कि परे परे जने आए गए, और पहिने नाई न सड़िया, नइया यहाँ अम्मा। ले आई बिट्टी, देखाई दी, जौन मन कहे तवन अपन छाँट बीन लिया। बहुत नीक नीक साड़ी बाटी, एकदम सितारा से, एकदम मोती कढ़ाई से गुछी बाटी। तू देखबू त एकदम से तुरंते पसंद है आई जे तुहें, जानियो। ए छोटकी भौजी, जे तुहका दियन का बाय ना, त जौन है ई पहिने बाटू ना, इहे माथ टिकवा, आ कनवा के झुमकिया, आ गटइया के हरवा, हमका फूलकलिया के एक एक ठी निकाल के दइ देतू यही का। आ लइ जाई त बेच के अपन और नहीं, अपनी ताई बनवा ली त मांग टीका, आ काने के झुमकी, गटई के हार। जानी भौजी, का करबे तोहार सड़िया के उतरनवा, गड़िया पर के लइके हो का? ए नसगड़ी नियो, हमरे शरीर पे जतना सामान है ना, यहाँ पे आपन नजर गड़ाई में नहीं सूझत, तार अखिया फुअर दियबे। एका जान लिहो, ई मंगिया का टिकवा, आ कनवा का झुमकवा, आ गटइया का हरवा, ई हमार कबो उतरत नाय। समझियो कि नाय समझियो? तुमका हम एका दे दिया बना, एका जान लिहो। आज तो कहियो, आज के बाद सपने में कबो सोचियो ना, इतना सामान हमारी मांगे का। भतार काटियो नहीं के, इनका तो दू जनी के तो हम साड़ी दीता है तनी सुंदर सुंदर, एक्के दुई दाय के पहिनी बाटे, ते हमार मांग टीका आ झुमकी आ काने का झुमकी आ हार मांगती हैं, इनका दे दी। बड़ी आई बाटी हुआँ से। ई जानती है क्या कह दी नाटे? ई हमरे अम्मा जानी है, हमरे अम्मा, हमरे गवनवा में दिही, समझियो? तू का दिए के ताय ना देहे बाटी, हमका पहिने के ताय देहे बाटी। ई कबो जिंदगी में हमार उतरत नाय। ऐसे 24 घंटा हमरे गटई में, हमरे माथे में, हमरे काने में ई परा रहत इतना सामान। हार महतरिया का देहे रही, गिलंटा के पायल, पितरी के झुमकी, आ पितरी के मांग टीका, आ स्टील के करधन, समझियो? रोल गोल के कीली, ये सब तहार महतरिया दई के डलवा पे देहे रही बियाह हमरे, और दू दू सवाली साड़ी देहे रही। जान गऊ, बड़ी आई बाटी, इनका सोने का दई दी हम। चलिन जाए चुप्पे, तोका कुछू न देबे। ए भौजी, तुहू सुन लिया, तोरे गाँड़ी पर का उतारम, हम ना पहिनब साड़ी। वका धरे रहा, तोरे भैया का बियाह होए ना, तो भौजाई का गिफ्ट कइ दू, गिफ्ट। समझियो? तोरे गाँड़ी पर का उतारम ना हम पहिनब, अपन साड़ी लुगा धरे रहा। बड़ी आई बाटी, इनका गाँड़ी पर का उतारम हम पहिनब।